कोई रोड चला दी, जब से पानी बरसा है, जीव भी आ गया। ला रे, खाना दे। भगवती गाड़ू नहीं के लकड़ कोड़ी भीज गया, खाना ना हम ना बनाऊ। काहे ना बनाऊ? कैसे बनाई खाना? अबे साले। सरकार के मट्टी के तेल मिलत रहन, वो बंद होइ गया बा। प्रधान के यहाँ उजाला कनेक्शन होत रहन, गया नहीं लावे। ओका उजाला नहीं, ओका उज्ज्वला कहत ही। तो का करी, प्रधान घूस मांगत है, कमाए धमाए 1 रुपया है ना, कहाँ देबे उनका हम? अबे साले। का कहे हा, प्रधानौ घूस मांगत रहे हैं? सरकार तो फ्री में देत गया है। चला बताई तुम्हें प्रधानौ का। चला। चला। चली, 72 काम होइ जा सबेरे सबेरे। भा भिनसार ड्यूटी चालू, प्रधानी कुछ ना वहाँ। का प्रधान? का हो रवि? जय राम। जय राम, जय राम। ए, नहीं है प्रधान, निपट ले, हम चलत ही। आपा जेल हमारे पास कहाँ इनके सामने औकात नान खड़ा होए के। ई बताओ प्रधान जी, जब सरकार फ्री में कनेक्शन देती है, तो काहे पैसा लेता है, काहे घूस खाता है? यही तरह प्रधानी करबे? कहाँ हम घूस मांगत रहे? घूस जौन है बतावा, सब अधिकारी लेत हन की? कहो प्रधान जी, हम आज जौन राशन कार्डवा कहे रहा जोड़वावे का, पैसवा दे रहे, जोड़वाया? जुड़ जाए यार, तोहार राशन कार्डवा पैसवा दे रहे, अधिकारी ले यहाँ जोड़िए कि हम जोड़े? अरे यार, पर ई बताओ प्रधान जी, जौन तोका हम कॉलोनी के पैसा दे रहे हैं, काहे अबे तक हमार कॉलोनी ना आई? अरे तो हम जेबी में धरे ही कॉलोनी? आओ प्रधान जी, जौन लैट्रिन बनवावे के बिना पैसवा ले रहे हा, ओके पैसवा ले ले भा, लैट्रिन नहीं बनवाया हमारे। अरे तो हम ले ले पैसवा यार, तो अधिकारी ले आओ, अब जौन आ जाए लैट्रिन के तो बन जाए। का प्रधान, ऐसे प्रधानी करबे? इतना मनई से घूस लेके का करता तू, आ? अरे तो हम थोड़ा घूस लेत ही, घूस बतावा, जौन है कुछ खर्चा बर्चा अधिकारी लेत हैं तो पास करत हैं, ओमा हमार कौन गलती है? तू सबसे घूस खाता है, अबकी प्रधानी हम लड़ब। सही कहा क्या भाभी, अबकी प्रधानी तू लड़ा, हम तीनों जने तोहार प्रचार करबे। हाँ ठीक है, अबकी प्रधानी हम लड़ब, अबकी तोहार प्रधानी हटवाए के रहब हम। जा तू जो घूस खाए लड़बू तो देख लेबू, तोहरो देख लेबै कितने पानी में है। अबकी बार 400 पार, प्रधान भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।